जरे जाए लकड़ी और कंडा चूल्हा, न इनका गैस जुहाए और न जौन है गैस बना मिले, वैसे धरे धरे सरी जाती बाई गैस। ई हैजा काटा मोदिया जौन बाटे, ई तो और मारे बाय नरक करे बाय, इतना गैस महंगाई बाटे। ई नाय कि जौन है सस्ता कई दी, जौन है कम से कम हारे गारे तो कामे आवे। बताओ, ये चूल्हा फूके के परत बाटे, बरतो नहीं बाटे, यूं सुलुक सुलुक कंडी रह जाती बाय। अरे, कुछ बनाए बनायो कि बस बैठी यहाँ ही चूल्हा बुताए? वहाँ मनई बा लाग है खेते में, तोका कुछ जनात वनात है कि नहीं? काव करी, ज्यादा बोले ना, आपन गोड़ हाथ धई दी, चूल्हा में बर जाए, सुलंठ जाए, हैं? तोका ना देखात बाटे कि ला जौन है चैला इला चीर के धई दिए? काव बारी हमा? लियो बनाई लियो, मनई लाग हो चाहे गोरू लाग हुए। अरे तो पहिले ना बतावे के रहा, हाँ? उहे तोहार हरदम में नाटक भरा रहत है। जो गड़िया आई बरात समधिन लाग हगास, उहे हाल बा तोहार। नाही, नाही चिंटू बप्पा, कुल हमरे गलती बाय, निकारो तू गलती हमार। अब अब्बा जाई थे पहुड़ के सोउब, अब्बा जौन करे के होए कई लिहा, और चाहे मनई तिनई का दाना पानी दिहा, और चाहे वैसे उनका सबका भगाई दिहा, ठीक बाय? अब हमार तो जीव जा रहे हा, अब तू बलभे, अब तू सुनबा, अब एका जाने रहा तू। हे सुना, ई केका ताव देखावत हइस रे? केका ताव देखावत हइस? चल भाग यहाँ से, चल, चल। तोहे काव लागत है? हम बनाए खवाए न पाउब? हैं? हम मनई लगाए हैं तो हम उनका दाना पानी न दे पाउब? तो जाओ अब्बे देखो, तू सब बढ़िया का। जाओ भागो यहाँ से, जाओ, जाओ तू। तो एकदम अगुवाई दे हो हमें। एकदम जितने ना बोली ततने तू मूड़े चढ़ी जाओ। हाँ, हाँ, हम जाइत हैं, लियो कई लियो। तो पता चले कि कैसे हुआ थे। जानत है भैया, जब मेहरारुअन के करे के ना मन कहत ना, तो इसे बहाना उनके निकरत है 50 ठौरे। अब करत करत हल हो गए हैं, तब सोचत हैं कि अब जौन है छुट्टी पाए जाए, इसे लड़ें झगड़े, कौनो बात नहीं ना, हम ही नाच बनाऊ। देखे भैया, आग यस जलाई जात है, जौन बच्चन मनन मार करत रही नहीं, सोचिन हम कुछ कहीं न पाऊब। इतना दिन से परदेसवा में रहन, खुदे बनाएन खाएन, केहू में हुआ बनावे खवावे ना आवा रहा। अरे बड़के बप्पा, तू ही काव करत हया? कहाँ है बड़की अम्मा? अबे सारे तहिका देखात नहीं ना, चूल्हा बारे हैं, चूल्हा। समझिस? तहार बड़की अम्मा न रही तो का हम कुछ बने ना पाउब? देख, आगे आगे का हुआ था। आज तो बड़के बप्पा बड़ा जोश में आइ गया है। लागत है बड़की अम्मा अपन काम बनाए ले गई। तै का हंसत हइस बे? अरे बप्पा, कुछ नहीं। ओ, हुआ मनेवे लाग है खेतवा में, तो उनके सब कब से कहत है कि भाई तक दाना पानी नहीं आवा, उनके सब जौन है बैठू बैठ जाता है वहीं मा, का तो भूख लागी बाए। और जल्दी से कुछ लेके चला, नहीं उनके सब भाग जाइए खेतवा तो छोड़ के। हाँ रे ललुआ, ते तो सही कहत हइस। अच्छा जाओ, उनके सबका जौन है रोके रहा, अब हम तुरंते दाना पानी लेके आई थे, ठीक है? अच्छा नहीं नहीं, तू रुका भैया, और जौन है अबे हम बनाई ली तो दोनों जने साथे चला जाए, ठीक है? अबे रुक जा, 2 मिनट रुक जा बस। ठीक बा बड़के बप्पा, हम तो यही हैं, जल्दी जल्दी लेकिन करा। धुम पुचिक्का धुम धुम, धुम धुम पुचिक्का धुम धुम, धुम पुचिक्का धुम पुचिक्का धुम धुम धुम। एको गो दिल बा मगवैया हजार बा, हमरा पीछे पड़ल पुरनका यार बा। सारे नहीं के, यह गौनइये गौबा की परगवा बढ़ाऊबा, ये ज्यादा ऐसा बांध उठा है। अरे बड़के बप्पा, तू जहाँ रहत है ना, वही चिल्ल गुहार मचाए रहत है। गौनैया गाई थे तबे तो चली थे ना। यही से बड़की अम्मा तोसे परेशान रहत हिन हरदम। बड़ा आवा है बड़की अम्मा के चमचा। अब सीधे चला। हाँ, हाँ, चलत हई। सगरो बोझ तो हमरे ऊपर लदाए है, अपना तो खाली बस एक ठे डल्लू ले है। सारे तोहरे से ज्यादा हमार बोझ बाय। एमा पानी भरे हैं, पानी। ठीक है? नाटा भरे का बहुत बोला था तू। रिक्शा पै जाओ बैठ के गोरिया चलल बजारी मा, मन कहेला एक दिन चलल अकवारी मा, हाँ, मन कहेला एक दिन चलल अकवारी।